पूजा जवन है ना, ना चौराई खाइन, ना खाए दिहिन, चौराई फर के फुलाए गए। और लेकिन पता ना इनके समुद्रन दलिद्दर घेरे बा, मनई हइन कि का हइन, पूरा चौराई फुलाई गई, एक्को चौराई सब्जी बना ना आई बा, कुल काट के गिरा दे, पूरा गिराई देब, एक्को चौराई न खा न खाए देब, जाई जवन है जाई। रच्चो जना इतना खाद, माटी, गोबर कुल एमे डाला जात है, इनके समझ नाहीं आवत है। ला, खा खूब। एक्को चौराई छोड़ब ना, जब खाए इनके ना आवे, कहीं छोड़ी चौराई, कुल काट जाओ। केसे इतना गरमान हो, चौरइया काटने आवत हो? तोहरे समझ ना आए, चौरइया का? तोहे ना खाए के रहा, हमें दे हो तू खाए के। काहे तोहे दे, अलगाई के बोए हो, जो अपने में से खाए, एमन से काहे खाबू? अरे, ई नीक रहा, और काहे के? नीक रहा है, हमार खेते में बा, तू के बना, तू काटे, जो काट लू आई के लप से। जब ना खाबू, तो काट देबे करब हम पूरा। खाई या चाहे जहन्नुम ना दी, तोहसे का पड़ी बा? हमें बहुत माया लागता। माया लागता। जा हाँ। देश भरे खेते में ऐसे माया लागत, जा लोड लोड लियावा। एमे खेतवा में हमरो खेत बा, तब हमार एमे दावा बा, दूसरे खेत में अरे राम रे, अलगावा भा फैला मार के अलगाए लिहिन, अब बतावत है निम्मन हमार दावा बा, हमरो तब कुल डाँड़ मेड़ काट के रेडी भई हो यहाँ हाँ, तो हम ऐसे रेडी रहा, हाँ। समझो, जहाँ हमार, हमरे में हाथ जिन लगावा करा। पूरा काट देब वहाँ, एको बनवे न देब सब्जी, जब हम नहीं बनाए है, तू जिन बनाऊ। तू ही जा अपने में दावा देखावा, हमरे में जिन देखावा। केकर है? हमार है। हमार है। जा बूढ़ा जहाँ देख अलगाइन हुआ, जा तू जबरदस्ती देखावा। तू जा। कहाँ जाई? हम तो दुइ चार दिन के लिए आए थे, तू तो रोज के छाए हो। तू बड़वार हो, इज्जत करत है, मने नहीं चली जाऊ खेते में हम ना जाब। हम चली जाऊ, कह देते पूरा चौराई काट देब। कहत है ज्यादा अति जिन करा। आती का? जब ई खाइन लाइन I त का रखबू एका? बोलाई का? ठीक बोलाबू? तोहरे भतारे का के? भतार हमारे ये बढ़बे ना की। बोलाई लियाई? उ का करी भतार हमारे? तब भाई गंगवा से चल जनक बटोरा, तब तहार इज्जत बेइज्जत ही होए। जा बटोर दिया वा। गौवा वाले के लिए चढ़त तू कैसे इतना जबरदस्ती देखावत हवन खेते में? काहे सब्जी ना बनाए दू? ऐसे बोलिए, बोले नहीं, अब काहे बनवे देई? काहे मंगाबू समोसा पकौड़ा अंदर चाप ले जाते हुए कहा तू आ पूजा खा। हाँ, कल तो मंगाए रहे। तो पूछू हमें? काहे पूछी तू हमें? तो काहे तू हमरे माऊ काटे? ई हमारे में बा, सुना पहले, अलगे होई गयो, जवन तोहरे रहे उहे खा। हमरे में हाथ बढ़ावा जिन। अब आ कहबो केलवा काट दे। काट दे, बाव का तोहरे? केलवा काट दे, केलवा। तोहरा अखिए में कुल कलकत्ता ही बा, हमार कुल होत बा, चली काट काट दे, मरचवा काट दे, पपीतवा काट दे, पूरा काट दे। हाँ, तोहर फैला सूरत मारा एक बार, सूरत लहरवा लेके बा, ये तो रहे के नाई बा, काट तोहर गुचुर गुचुर खाए के बा खाली। इतना बड़ा बड़ा घर फरा रहा, पूरा खाई रेडी हो गयो। सड़ुपार है ये हौ तू, आ चौराई बतात रहनी, जैसे काटत हौ ना, वैसे तू काटब। ई ना सोचू कि ओसे आवत हन, खाई कि ना खाई, पूरा खाए के तोरे भैंसिया के पेटवा में आग लग जाए, जैसे हमार काट के लग जात हौ ना, ऐसे ही आग लग जाए पेटवा में ओकरे। दूधवा खाए ना दिना भर पोके कछतई रहबू। जब हमार भैंसिया के दूधवा खाबू। हम खाबे नहीं करब, तोरे दूधे बिन खाए बिन हमार नहीं। रोजे तो खात हूँ, लोटा ले ले पहुँची ना। ना, हमार लड़कियन खाते, हम नहीं खाई। तब एक मिनट तोरे के नहीं है, दूसरे के चमन चाप जब तू सरापत हौ, बार होएगी, दुई बार होएगी, कुछ काम हम करे लागब, तुरंत पहुँच जाई पीछे पीछे। काहे ना पहुँच जाब? हमरे बाबू कुल हमार नाश करबू, पहुँचब ना हम? तोहर बाबूजी लिखा रहन का खेतवा? हाँ, हमरे बाप के कमाई है, ये है का तोहरे बाप लिखा हन का? तबे तू बोलते ही हो। हाँ, तो बोलबे करम ना, जेकर जहाँ रहे बोले ना। जे बोए, वो दूसरवा खाए। अरे बाप रे, अरे गाँव वाले इहो सुन ला, जे बोए दूसर का खाए, ई कौन नियम आई गवा? नियम है, जब अरे राम रे। ना पाए, चोरी करबे। मास्टर के बिटिया रहू, नहीं लेखिका बन गयो का तू? हाँ। अरे राम रे। तब का, हमार बाबू ये कह रहे, बिटिया तू काम करू जी, सबके खेते में से चुरा चुरा खाऊ, लेकिन तू तो जन्म तक चोट्टिन हो। मस्कई। चोराए होए तो तोहरे समनवा हैजा तावन न पकड़त हमरे भैंसी, तोहरे पेटवा में हैजा पकड़ ले। जे हमार चौराई काटे, ओकरे हैजा, जे उल्टी होई लगई। तब आई बिटिया बेराम होई, वो हमार दूधवा खाए से ना, वो दूधवा खाए से, वही शराब खा हमार बिटिया बीमार ना है, भजनो दिन घर में खियाऊ समोसा लिए ना, हम टोना मारे रहू। जहाँ लेके देखाऊ बताए, सो बता जेठनिया टोना मारे बा। बढ़िया। ज्यादा बोलू जिन, वहाँ जीभिया काट ले। आवा काट ला। खुरपिया से। हाँ, काट लेबू। 12 हाथे तोहरे बा लबलबात हऊ। लहरवा मारे खेते में चली आई। बनाए के धाई देवे, चलबू कहबू दीदी कुछ बनाए हो। देवरानी भरोसे छोड़ दू जा रोटी पो, अपना खेते में लहरवा मारे, मारत हो कुल पेड़ मसक दू जाई के काट दू। अच्छा। तोहरे लाज नहीं लागत कारज क्यों? के भाग लाज? खेते में लेबै। वाह, दूसरे तोहरे लाज नहीं, जब झगड़ा में सबका अलग अलग होके काकर केहू खेते में जाई नोचे चोथे। ई तो हमरे हिस्सा है खेतवा इतना। अरे राम रे, तो कह दे तू हमार घर तोहरा हिस्सा में बा। उहे तो कहीं जात रहे, वो तो घर हमरे हिस्सा में बनेले है। केतना फैले चाहे तोहैं? जेतना सूरत भर में बा जमीनिया। सूरत में तो जा तू, सूरत लहरवा मारा, ये का आई हो लेवै? जा सूरत। ये के बेचे वहीं जा बनाओ। आवा बेचवाई, मारा भी टंगिया टूट जाए। जन ज्यादा बोले, जब देखा तब में उठाए रहा तू। मने का तारे मोहने थे थुर थुर देई ही। अरे तो तू कुछ लेहे ना आई हो, हम कुछ नहीं लेहे, ये देखा तो।